सब्जी बनाई दी कि बोइन दी, मना कहता। देखे में बहुत अच्छा लागत है। अरे राम रे, मूड़ तो बहुत तेज पिराता। रातों दिन मुड़वे पिरात रहत, जब होत तब पिरात। दवाई केतनो खाइत है, आराम ही ना होत, पता नहीं कौन डॉक्टर लगे जाए होता। का भा चाची? ए भैया, मूड़ बहुत तेज पिरात, दवाई खाइत कतो आरामे ना, कतो डॉक्टर बताओ तो। अरे, अपने गउँवा में एक अइसन डॉक्टर आएन, चाहे जवन मर्ज होए ना, पूरा ठीक कर देथन। जवन मनई एक दाँव करे कि यहाँ ले लेथन, दू बार लेवे नहीं करतेन। कहाँ से आज अब आएन का जल्दी? जल्दी में आएन, गउँवा में, चला जल्दी से। चला ले दवाई, दवाई अब सूट ना कर, दवाई बहुत फ्रियो देथन। फ्रियो देथन? हाँ। तब लेबो नहीं से दवाई, चला हम चला। दवाई चला, खाई के देख लेबे। हाँ, चला। कितना मस्त दवाई। देखा, हमार डॉक्टरी भोलेनाथ चलाए रहा, जौने गाँव में अनपढ़ मनई ज्यादा रहत हैं, मूर्ख मनई ज्यादा रहत हैं, डॉक्टरी नंबर 1 चलत है, जान ला। चला, कहाँ हन डॉक्टर? हे हन डॉक्टर। चल। बैठा, बैठा, बैठा। का दिक्कत तोहर सबके? का दिक्कत बा? एका मूड़ पिरात चाची के। चाची मूड़ पिराता? हाँ। ठीक हो जाए, ठीक हो जाए। मूड़ कब पिरात बा? कई साल भय? एको साल ना भय, एक हफ्ता भय। एक हफ्ता। मूड़ आधा पिरात है, पूरा पिरात है? पूरा पिरात। पूरा पिरात है। ठीक। मूड़ जब पिरात है तो उस समय आँख से पानी निकलत, ना निकलत? हम ना जानती, चाची से पूछे। कैसे, का दिक्कत होई? पानी ना निकलत, खाली मूड़ दर्द करत है बहुत। मूड़ दर्द करत है। और का का होत है? बस खाली मूड़ में ज्यादा। हे कौन दवाई है डॉक्टर? ई दवाई है टॉनिक, कि आदमी काम ना होत रहे, हाँ। जो लड़का पढ़े में कमजोर रहे, हाँ। जो मेहरारू बटोरत रहे धीरे झाड़ू, हाँ। भराए भराए जाए न बटोर पावे, ताकत के लिए हो। ई ताकत के लिए हवे? हाँ। तो दवाइया? दवाई मिल जाए। अच्छा, और हे बेल्टवा के थमे ले है डॉक्टर? ये? हाँ। अरे, तुमको बेल्ट लग रहा है, बेल्ट तरह दिख रहा है, बेल्ट नहीं है। बेल्ट ही हवे। जवन मनइन के भूत प्रेत पकड़ लेत है, हाँ। चुड़ैल पकड़ लेत, कौनो अइसन चीज पकड़ लेत है, ओकर इलाज ही करी थे। एकरे अंदर मंत्र बा का कौनो? कुछ मंत्र ना आए, बस बताई थे भूत और मार खींच के भूत हम भगाई देई थे। अरे मरबा लागे ना? लागे, ओके थोड़ी लागे। हैं? जौन भूतवा ओके लागत है। अच्छा, भूतवा के लागे। हाँ। और एकर समस्या ऐसी कह देई थे। अच्छा, और कौनो? और कौनो का? तो डॉक्टर तो ये दिखावा। हाँ, तो कितना पैसा? थोड़ा हमार दवाई महंगी बा। आराम हो जाए चाहे ना। आराम तो पक्का हो जाए। हम तो सुने रहे डॉक्टर तू पैसा ना लेता है। अरे, ई के बताइ दे, पैसा लगत है, जेकरे पास पैसा ना रहा तो ओकर ना ले, गरीब आदमी पैसा ना ली। हाथ मत ले, यही बिना हम आए हैं। ठीक बा, दो बंद मुँह खोला। एक और टिक्की वाला दवाई नहीं रखता का? देखो, डॉक्टर से ज्यादा जुबान नहीं चलाने को। ठीक करना है, ठीक होना ना। चलो, मुँह खोलो। गा मुँह में। ठीक हो जाए ना डॉक्टर? जब पैसा देबा तबे ठीक होए। हमार दवाई की खासियत बा, जब तक पैसा जमा ना हो तब तक असर ना होते। अच्छा, हाँ। पैसवा तू तो कहत है ना ले। गरीब आदमी से। तो हम गरीब नहीं है? तो गरीब है तो अब ऐसे बोनी बट्टा तब से गरीबे ही आई है सब जने। और हो, केस पाउडर रखे हैं डॉक्टर? अरे, सब इलाज होता है। जैसे मान लो, बहुत लोग आते हैं हमारे यहाँ, बहुत, "डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, का दिक्कत बा? हमार बहुत करिया बा।" जेकर मुँह करिया रहत है, हाँ। ई गोर करे के दवाई है। ई गोर करे के दवाई हवे? तुरंत लगाए के गोर कर दिया जाए, शीशा दिखा दिया जाए, गोर हो जाए, तब जा, जा। अच्छा। गोर करे के दवाई है। बहुत दवाई रखे हो डॉक्टर। हाँ। हे, जैसे कि आदमी सो रहे, ना उठत रहे, ना उठत रहे, चार घूंट पिया दो। कैसे पिए जब उठबे ना करे, सोइ जाए एकदम नींद में। अरे सोइ जा, मुँह खोल के छे, जबरदस्ती ढक्कन डाल दे दू बूंद। अंदर जाए दवाई, जब फाइटिंग करे तब उठे, तब आँख खुले। अच्छा। उठे। डॉक्टर साहब, मेरे कुछ समझ में नहीं आवत। का दिक्कत, बताओ? संझा हो तबे अँखिए हमार मुनाई लागत है। अच्छा, ऐसे और का? गिर गिर जाई थी, कुछ हमें समझ में ना आवत काहे। संझा के होत है ऐसन? काहे कैसन होत है? अरे कौनो रोग ना है तुम्हें। तब काहे कैसन होत, रोग ना है? अरे राती मनई के नींद आवत है। अच्छा। सोवे समय होत तब आँख मुना जात है। तबे सोचे काहे कि हमरे अँखी से मुनान जात है, हम समझे हे भगवान, जवन जवन बुड़बक हमरे ये रोगी आ जात हैं, का बताई। अरे रतिया का अँखिया नहीं मुनाए तो का बिना मुनाए? ये हम ना समझ पाए कि काहे कैसन होत। दवाई दे दे होके, दवाई कहाँ दे दे? हाँ, दे दे। पैसा वाला दवाई दे, फ्री वाला? जैसे फ्री वाला, पैसा वाला। मतलब पैसा वाला हो तो बढ़िया दवाई दे देबे, फ्री वाला हम उपाय ये बताए ना, फ्री में दवाई देते हैं। हाँ, समझ गए, समझ गए। गरीब, गरीब हो का दिक्कत? अच्छा, हम समझा। समझे का? कपड़ा देख, हाँ। पहनावा देख, तुम्हारा लागत गरीब हो। अच्छा, डॉक्टरी आजकल एकदम पगलौ ने पहन के आई क्या? कौनो बात ना बे, जहाँ जब नींद आवे लगे तो है, ओका हमरे भाषा में नींद बोलते हैं। तो आराम से एक खीला गाड़ ले, ऐसे बार में बांध के ऐसे रखे। जब तोहरे जो ना ऐसे दिक्कत हो, आँख बंद हो ने, तुरंत खिंचाव पड़े, आँख खुल जाए। जितना ही झटका खाए, आँख झटका से खुले। तू हमें दवाई दे दिया बस अब। उठ। ए बेटा, उठा, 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 उठा। हे चाची, हाँ। जाई हम हो, बड़की माँ के बोला लिया, क्या करे, अखिया में दिक्कत बा। दिक्कत बा? और कोई दिक्कत बा? ले आओ, देखा डॉक्टर आज बैठा है। अच्छा, डॉक्टर आ जाए तक रहबा कि और दिन? नहीं, आज जाए, फिर अब मछली से जाम लगाओ मैं। अच्छा। जा बुला लिया, का दिक्कत बुला लिया, ठीक है जी। और देखे को कोई दिक्कत ना होतो है ना? देखो, हम एक आध बार ऐसे हो जाता संग होते हैं। ये चश्मा लगाओ, देखा। कौन आँखी कम भैया, लगाओ देखा। ई कौन डॉक्टर साहब चश्मा देत हैं? ई चेक करे वाला चश्मा हो, का ध्यान आ जाता है। एक खाली जाती, एक ना खाली जाती, एक का देखा जाता है, दिखावे वाला चश्मा हो। हम तो सोची लगा के मान हमें सही लगा। ला, एका देखा। अरे वाह, तो बहुत बढ़िया लगत बा। एक काम कर, चश्मा तू का, एक आध का पैसा दे के ले ले चश्मा। एक काम ले ले। हाँ। काम करबा कि नहीं? काम कर दे भाई। चलो ठीक बा, ठीक बा। कुछ अंतर लागत है, कुछ चीज दिखात उखात? हाँ, दिखात तो बा, एकदम बढ़िया। और हाँ, एका लगाई, चेक करा, एका लगाओ। अरे वाह, एकदम हीरोइन लागत हो। बढ़िया लागत डॉक्टर साहब। अरे वाह, एकदम हीरोइन, हीरोइन फेल तोहरे आगे। तो बढ़िया बा, अच्छा काम करे, पैसा काम करता तो ये ले ले। ले जा, ले जा, पैसा ना चाहे, ले जा। हाँ? ले जा। अब फिर कब आबू? अब जब आए, जब फिर, जब जैसे नहीं, दवाई तो जल्दी जल्दी आवे पड़े। जल्दी जल्दी? हाँ। अरे जब दवाई चुके तब तो आपसे जल्दी जल्दी आ जाए, दवाई रख। दुइये दिन दवाई देबै। अच्छा। हाँ, फोन नंबर हमार ले ले, फोन कइ तब आऊ। काहे से आज तो मछली शहर बैठब। दो चार जब यहाँ आई, यहाँ आऊ, बताऊ। अच्छा, कौने दिन के हुआ फिर? अरे हम बताउब ना, नंबर जो ना नोट कर दे दी थे, का रखे रहा। ला, नंबर बा यहीं पे, रखे रहा। जाए तब? हाँ, जा, कौनो बात ना, जा। हाँ माई, ये है डॉक्टर। तो देख लेना हो। आवा है, कुर्सी पे बैठा। प्रणाम माता जी। खुश रहा भैया, खुश रहा। और भैया? अरे, तो सब दुआ, डॉक्टरी नंबर 1 चलत बा। अच्छा, कौन टेंशन ना बा। चले, क्या भाई करे हैं? अच्छा, आँखी ओखी के इलाज करा। अरे हाँ, जवन जवन सिरप बा, पियाई दे। अरे, हम सिरप ना पी जाए, हमें आँखी के इलाज करावल बा। चश्मा तो वही बने, वो दिखात है कि ना दिखात है? ऐसा तो हाथ चेहरे में ना फरियाद बेटवा। ई आला तोहे दिखाता? अरे, ई तो कीड़ा है। अरे, सही में ना दिखाता। अब जान गए, ई आला ना रहा। हम ये चेक करते हैं, देखी, दिखाता ना दिखाता। कीड़ा हो का वो? कीड़ा ना है, का बताई, चला छोड़ा, का बात। तोहे चश्मा के जरूरत बा। अब ये अखिया मा इलाज करवा, खाली इसे बता दी है, चश्मा, चश्मा चाहे तो है। पढ़ लेथू, पढ़ा। नाही डॉक्टर साहब, ई ना देखात बा। यार के? एक्कौ नाई देखात बाटे। अच्छा, ई बतावा, पढ़े हउ कि ना एको अक्षर? अरे, नाई पढ़े है, त हम पढ़े त नाई है। तब दिखाते नाई बा। बाकी अक्षरवा जानित है कि हाँ, ऐसे ऐसे लिखा बा, ऐसे ऐसे। ला, एका लगाओ, देखा। अरे डॉक्टर साहब, तहार मुँह तो पीला पीला लागत बा। जब तहार मुँह पीला पीला लागत बा, तो पूरी जमीनिये पीली लागत बा। हाँ, लगे, लेकिन कुछ दिन के बाद सही हो जाए। हमें पीला ना चाहे है। एका लगाओ, लगाओ के जल्दी जल्दी। अरे डॉक्टर साहब, ये तो धरतिया से लेके कसवा तक भाग गया बाटा अँखिया हमार। इहो नाई निकला। अरे माता जी। ई कवन कवन चश्मा रखे है भाई डॉक्टर साहब तो? ला, तुहैं एकदम वीआईपी चश्मा दे देई। हो, कौन दवाई है डॉक्टर? कवन? हो, जौन बटलक बगलिया के दवाई है बा। ई? नाही, पाउडरो बगलिया। ई? ना, हाँ, नाही, हाँ, उहै। ई वाला? हाँ। ई तो मोटाए वाला डॉक्टर दवाई अरे, बा। ई दवाई बहुत काम दवाई है, उ लंबाई तुरंत बढ़ाए। लंबाई बदे ना डॉक्टर साहब। ई तो माता जी, तुम्हारी आँख ठीक हो गई, आँख ठीक हो गई। नहीं, नहीं, रुक, हाँ। रुक जा, देखी डॉक्टर साहब। मोटाए वाला दवाई। कवन रंग माता जी है? अरे, वो रंग नहीं देखा थे, ई शीशिया देखा था, ई है। ई बोतलवा ना, एक ठे हमरे घर आइ रहा, हाँ। वो सब बताए कि मोटाए वाला दवाई है। ऐसा माता जी। अरे डॉक्टर साहब, मैं कुछ छोड़ा, हमें चश्मा दे दे। हाँ, लगाओ। माता जी, ना आराम बता, बता, लगाओ तो। अरे डॉक्टर साहब, तोहार चेहरा बड़ा साफ दिखाता है। ऐसे ना डॉक्टर के है। डॉक्टर, कहाँ है आपका घर है डॉक्टर साहब? बहुत दूर। आप कैसे बैठबे? अब फिर एक हफ्ता बाद फिर आओ। अच्छा, अच्छा। ते बाकी तब हम एक हफ्ता बाद पैसा दे। कौनो बात ना माता जी, जा। काहे हमारे बेटवा बता के ना आई, हम तो ऐसे चली आई। कौनो दिक्कत ना आई, फायदा रहे, हमार प्रचार करा बस चारों ओरी। प्रचार जरूर करब हम। हाँ। काहे भाई डॉक्टर साहब बहुत अच्छा हैं। देखा, देखा, दवाई दे दी, ठीक होइ गई। मुड़ उतर गयो है। हाँ, उतर गया कि एकदम सही होइ गया। डॉक्टर साहब, तोहरे घर ऐसा मरीज आके ऐसे बैठा रहते, जाते नहीं का दवाई लेके? जवन गरीब मनई जात हैं, हाँ। पैसा ना देते, उन्हें रोके रहित है। मतलब कि देखावटी कि कितने अब बारी मनई देखे, जाने के लगे मरीजी हरदम भरा। हाँ, माता जी। अच्छा, अच्छा। कहो जिन ई बात। नहीं, हम ना कहबे। ये हाँ। भाई के रोटी रोजी में काहे हम लात मारी है। तब जाई डॉक्टर साहब? हाँ, जा, जा। पैसा तहार दे दे। ठीक, ठीक। नंबर याद किया हो। हाँ। जाओ, तू जा। जाई डॉक्टर साहब? जा नहीं बैठे। चलो बैठ, बैठे। बैठ। ये लड़किया बताइस तो इन्हें। अरे, ई नाथ बहुत अच्छा है उधर, हाँ। ई खरपतू घर लड़किया बा ना, उहै बताए से। हम का जानी कि यहाँ जाके रोज बैठा थे ना। ला, एक काम भी करा, यह दो दो ढक्कन पी लेवा करा। डॉक्टर साहब, ना पिए लो दवाई जिंदा। अच्छा, ले, एमे आप ओकर चश्मा निकाल रखे, रख देवा करा। दा, हाँ, एका दे दे। पियल दवाई ना चाहे। नहीं डॉक्टर साहब, हमार ई खाली कौन दवाई है डॉक्टर? ई मंजन? जेकर मुँह गंधात रहे, अच्छा। बदबू मारत रहे, छी, छी, छी। तुरंत लगाओ। डॉक्टर साहब, तू इहो दवाई रखिया जो का मुँह गंधात ओका गंधवावे दे। अरे, हम हर दवा रखते हैं माता जी, आप नहीं समझेंगी। जैसे मनई करिया रहे, गोर करी दवाई हो। दू जाए लगे लगाई दे, शीशा अरे डॉक्टर साहब, एक हमार पतोह बा ना, हाँ। कौओ से गोर बाटे। तो माता जी, यही लीजिए, उसको लगाइए। नहीं, ओकर लिया के आओ तब। बाकी भाई यहाँ ना आए। चला ठीक बा, चाहे जहाँ होए, अब अपने मायके गई। हाँ, ठीक, ठीक, ठीक बा। अब तो भाई, अच्छा, हाउ देखा दे भाई के। अरे दिखाए हम जेके हाँ, चश्मा, चश्मा दे दिए। हाँ, वो डॉक्टर तो बेल्ट हउआ। अरे हमें कीड़ा दिखाई गया। देखा माता जी, अब तो दिखात न काटे से। हाँ, अब दिखात है। देखा माता जी, पैसा ना लिया, कोनो बात ना, लेकिन जब आओ बेल्ट ना है, बेल्ट में जो बस बना बा, ओकर भूत उतारे दी जावे। हाँ, त बेल्ट, बेल्ट ना हवे, बेल्ट ही हवे। लेकिन मन अलग बेल्ट ही हवे, लेकिन तनी अलग प्रकार के बा। ऐसा है माता जी ने, जैसे कोनो प्रेती आत्मा रहत है, हाँ। जैसे अब आवे लगत है, ऐसे करत है, कि कहा था, अब बक्का था ना, खाली हम एक्के ना बताई थे, एक ना बेल्ट जब उठाई थे, ऐसे ना खींच के, अरे दवाई तो ओकर बहुत भाग जात। हमें जिन मार जा, काहे हमरो पर आवा? भाग गोल बेल्ट देखे से कब भाई? हमार तो आज बेल्ट ओकर नहुआ लेत ना, हमार शरीर हिलत रहा खूब। हाँ। अच्छा डॉक्टर साहब, हम जात है। जा। काहे मार हिले लागे तो तू मार जात है डॉक्टर। जा, जा, जा। चला बेटवा, चला भाई, चलिए, हम उनसे कह दे, जाके ले ले दवाई। जेके, जेके, जल्दी से भेजा, भेजा। हाँ, जात है। हे भगवान, आज का बताई, मरीज बहुत आए, लेकिन अब ठीक कइ दिए है। अगले हफ्ता भले आज ना आए, कोनो बात ना बे, अभी एक हफ्ता बाद आओ तो जो बुढ़िया माई आई थी, हमको कम से कम 5000 देगी वो। और जिसको मैं तारीफ कर दिया, हीरोइन बना दिया, चश्मा देख हीरोइन खुश हो गई, फ्री फ्री दवाई चाहती थी ना। मैंने ऐसा दिमाग लगाया ना, अगली बार आएगी 10-5 लोग और लाएगी। तब चलते हैं, तब तक हम चले थोड़ा चाय पी लें, 10-5 मिनट।